अरे हमरे लड़कवे गंवइ बैठा हैं दादा, हमरे लड़कवन के टाल लियो, नाहीं तो बटरेंगवा आवे कुचल दे ना हमरे लड़कवन के दादा, टाल लियो ए बहिनी, टाल लियो। ए, वहीं खड़ी रहती चुपचाप, लड़कवन का बैठी रह देती चुपचाप, हाँ, नहीं तो। अरे देखत नहीं हो, अम्मा अम्मा आइ गई, भौजी उजी आइ गई बाटी, ठीक बाटे, वहीं खड़ी रहो, नहीं तो अब कहिए कि पठाई दी हमरे सबके अपने घरे। अरे दीदी, टाल लेती हूँ हमरे लड़कवन का, टरेंगवा आवत बा दादा, नहीं तो कुचुर उचुर दे दीदी, टाल लेती हूँ। बसंतिया, हाँ, सुन, जो टरेंगवा आई ना, तो इन लड़कवन का ओलार दिहे अगवा, और अपना ओलर दे, तब कट के नाई मरबे अरबे, ठीक बाटे, वहीं ओलार दिहे लड़कवन का, वहीं अपना ओलर जाऊ, ठीक? नाई कट के सब जने मरत जाबो, ठीक बा? ना तू मरबो, ना तोहार लड़कवे मरिहैं। नाई दादा, हम तो हटि जाब दादा, हम अपने लड़कवन को टाल लिए, नाई तो हाथ गोड़ कटि जाए तो हमरे सबके जिंदगी बर्बाद होइ जाए। हाँ, नाई तो तोहरे सबके बाती में हम ना कैसे रह पाए? हाँ, हमार लड़कवे मर जाए, हम ओराई जाब, हमरे लड़कवन का हाथ गोड़ कट वटि जाई। हम जानत ही नैहरवा में हमार केउ नाई करवैया बा, भौजी होरी के सब जनी जनबे करती केस बाटी, और तू जानत है केस ऊ केउ नाई करे जाई हमार। तू नाई आई हमरे साथे कि चली हमहू खड़ी होइ जाई टरेंगवा के अगवा, हम ही को हमरे लड़कवन के बैठाई दी टरेंगवा के अगवा, अपना नाई आई तू, अपना तू नाई आई हमरे सबके बैठाई दी टरेंगवा के अगवा। बहुत गलत काम करत ही दीदी। भतार काटो, हरामजादो, नास काटो, नहीं के लड़कवन के लइका अपना यहाँ रिंगिया चली आओ, टरेंगवा आई, कुचुल दी तोहरे सबके, जाने रहू। चली ना आऊ, तू का लड़कवन के लइके वहीं बैठी हुई टरेंगवा के अगवा, अपना मरबे हू, लड़कवन के लइके साथ मरबे हू। नाई अम्मा, नाई, तू लौटि जाओ अम्मा, चली जाओ अम्मा, नाई तो तू कुचुल के मर जाबू अम्मा, चली जाओ यहाँ से, चली जाओ, हमरे लड़कवन का हम मरे दियो अम्मा, चली जाओ तू यहाँ से। नाई आइब अम्मा, हम नाई आइब ना, अपने लड़कवन के लइके आइब अम्मा, तू अम्मा अपने ससुरे पठवती हो अम्मा, हम नाई जाबू वहाँ से अपने ससुरे अम्मा, हम मर जाए दियो अम्मा, हम अपने लड़कवन के लइके मर जाब अम्मा, ससुरे नाई जाब अपने। हाँ अम्मा, जोन तू अम्मा पठावत हो वो। अपनो मरी जाब, अपने लड़कवन के लइके मरी जाब अम्मा। तू हमसे, हमरे लड़कन से कचाई गए बाटी हो अम्मा, तबे तो हम आए टरेंगे का के अपन जान देवे अम्मा। हम मरी जाब अम्मा, हमें अपने लड़कवन के लइके मरी जाब। अरे बच्ची, लौट आओ तू ना, लौट आओ बच्ची, अपने लड़कवन के लइके चली आओ। काहे मारे अब तो ली हो, नवे जाओ अपने नैहरे। हाँ, नहीं तो का मरत हो अगवा टरेंगवा के। ना तुहें लइ जाए बूढ़ा जइहें नाई, तोहार अम्मा तुहें बिना लइ जाए जइहें नाई, ई खातिर चली अउतिउ। का हो मोटका, का तू सोचत हो, हाँ? कि सोचत हो कि हम अपने बिटिया ना अपने नतियन के मरे दी तू, हाँ? मरे दी, टरेंगवा के अगवा कट के मरी जाए जानो हमार नतिया हमार बिटिया वे, सोचत हो तू इहे? सोचत हो कि हम टरेंगवा के अगवा इनके सबके छोड़ के चल दी, हाँ? छोड़ के हम ना जाबे, हमार बिटिया हमार नाती लड़के हुए, ठीक बाटे? अरे बूढ़ा, हम तो सोचते हैं कि ना बचाई लिया जाओ सब जनी उन्हें, हाँ? हम तो सोचते हैं कि बचाई लिया, अगवा ना कट के मरे, जब नाई मानत ही बतिया तो का करी हम? हम ऐसे थोड़ी मरे देब अपने बिटिया अपने नतियन का, ठीक बाटे? टरेंगवा के अगवा उन्हें सबके हम छोड़ के नाई चल दियब, ठीक बाटे? अब कहे रहन बूढ़ा तुसे कि अपने बिटियन के पठे दियो, अपने उनके घरे पठे दियो, पठे दियो, नाई पठे हुए। हम जानत रहन कि यह सासत करिया, देखो टरेंगे का आगे कूद के मरे आई गए बाटी, ठीक बाटे? हम कहिए से कहत रहन कि बूढ़ा पठे दियो उन्हें सबके अपने अपने घरे, आए नाई बात मानी, लियो देखो भोगो अब। हमार बतिया नहीं सुनती, कहती मोटका बकवास करती, बकवास करती, हम अपने बिटियन के नहीं पठे, काम करे परते हुआ। अब देखो का करत हैं ये। जब कही बूढ़ा इन्हें पठाई दियो अपने घरे, अपने घरे पठाई दियो। अब देखो टेरेंगवा नकचातो बाटे, अब कट पीट के मरबो करिया तो बेइज्जती कितना होई, बदनामी कितना होई, ना पूछ काट के लेके चल दिया है। हाँ, इज्जती के बारे में कुछ सोचते नहीं है आपन। यही दुअरवा पाए के ना थू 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 करी, ठीक बा, जाने रहियो। ए हमार बड़की जीजी, बड़की जीजी, हम तो सोचत ही ना, ये इसे अच्छी वीडियो बनाई ली, जोन कट के मरत है ना, उहे सबके हम दिखाई देती, देखो अपना ये खुद कट के मरत है और लड़के उनके लेके मरत है ये। यार झिनका बहिनी, ई तू का कहत हो? वो देखो सब जने कटत मरत हैं, तू कहत हो वीडियो बनाई ली, वो देखो छोट छोट लड़के हैं, अपना मरत हैं, लड़के उनके सथवा लेके मरत हैं, तू कहत हो वीडियो बनाई ली। आई है उम्र तू सोचत ही बाटे कि सब जने कटत मरत हैं, बचावे चाहिए, तू कहत हो वीडियो बनाई ली, सोचत हो तू मरी जाइए। नानी, ए नानी, हमें बचाई लियो नानी, देखत ही मम्मी कहाँ हमरे सबके बैठाई दिए बाटी नानी, नानी बचाई लियो, हमरे लोग दूध नहीं पी पाए, नानी बचाई लियो, नानी बचाई लियो, नानी, नानी बचाई लियो हमरे सबके। हाँ नानी, वो देखो टेरेंगो आवत बा नानी, हमरे लोग नाई मरा चाहत है नानी, बचाई लियो हमरे सबके। अरे ये चंपा भतार काटो नहीं का, नास कटिनियो नहीं का, अरे लड़कवन के तो छोड़ देती हूँ, अपना कटती हूँ मरती हूँ ना, लड़कवन के तो छोड़ देती हूँ। लड़कवन के छोड़ देती हूँ, हाँ, नहीं तो उन्हन बच्चा भूखा नहीं कोली ना, तू कहती हूँ जाती हूँ उन्हन के सथवा लेके मरे तू। ए लड़कवन के तो छोड़ देती हूँ, हाँ, नहीं तो जाती हूँ ना अपने घरे, जोन करे को तोन करती हूँ, लड़कवन तो छोड़ देती हूँ, जाए के वहाँ अपने घरे करी जोन करे के मन कही। आओ अपने लड़कवन के नहीं छोड़ती हूँ, उन्हनों के सथवा लेके मरत हैं ये। नाई भौजी नाई, हम बहिरे नाई निकरब, टेरेंगे के आगे से नाई हटब। हाँ, तोरे लोग हमार बहुत सासत करे, हमरे लड़कन के बहुत कचवाए बाटी, ठीक बाटे, हम नाई मरी, आज हम कट के मरी ही जाम। तोरे लोग हमें हर घड़ी ससुरे पठावा करती हो, हाँ, हर घड़ी हमें ताना बोली मारा करती हो, हम अपने घरे नाई जाब, हम अपने ससुरे नाई जाब, हम अपने अम्मा के लगे रहब, हाँ, हम अपने अम्मा के लगे रहब बस। तोरे लोग ताना मार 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 के हमार जीव कचवाए दे बाटी, हमरे अम्मा कुछ नाई नाहीं बोलती, तोरे तीनों जनी हमार जीव कचवा देती, हमरे लड़कन के बोलो, हम्मे बोलो, सबके बोलत तू। हम अपने ससुरे नाई जाब, ठीक बाटे, हम अपने ही घर ही रहब, हम यही के नाते हम टेरेंगे के आगे कट मर के ओराई जाब, हाँ, कुल कहानी खतम होइ जाई। ए बूढ़ा, ए, का खड़ी बाटी, जाके बचौती नहीं अपने बिटिया और नतियन के? का खड़ी बाटी, जाके बचाओ। का इनके सबका 7 महीना, 8 महीना होई गए रहा था, अब इन भर इनके सबका अघाव नाई भय बाटे, अब पूर नाई भय बाटे, ठीक बाटे? और झोरा पकड़ाओ, सब जनी का खदियारत जाओ, ठीक बाटे? घरे जात जाए सब जनी अपने अपने। बताओ, दुई रोटी बनावे के रहत है, अपना, अपने लड़कन का, अपना परानी के बाटे, बताओ, इहो खती ये कचान बाटी, बूढ़ा, बूढ़ा उ हइये नाई है। अपने दुई रोटी बनावे खती, मार ही मेर बवाल करे बाटी, टेरेंगे के आगे कूद के मरे जाती, कुआं में कूदी है, जहर खा ली है, फसरी लगा ली है, कुल कर ली है, सब जनी देखो, अपने घरे जाए ना तो देखो किस करत है। ए चंपा टंपा, चली आओ बहरवा निकर के चली आओ, लड़कवन के सथवा लेके चली आओ, ठीक बाटे? अब की बार तोहे पठाई देब, आना पूछब नाई तोहे, हाँ, ई करम करबू तो हम पूछब नाई तोरे लोग के अब। ई मियाँ तोरे सबन करम करत ही, हम तो सोचबो नाई करे रहन जिंदगी में कि टेरेंगे के आगे कूद के मरिहैं सब जनी, यस मरिहैं, ठीक बाटे? तोहरे सबके ना ई घर दुआर देखावे नाई पड़े अब, ठीक बाटे? तोरे सबके आना पूछब नाई, हम जाने रही तोरे लोग। अम्मा, ए अम्मा हो, देखो बसंती बहिनी है, देख लियो बसंती बहिनी खड़ी ठारी है, 8 महीना 10 महीना है, सब जनी है तोने देखो खड़ी है वनहू। बसंती बहिनी से कही गया है, 8 महीना 10 महीना रही, उनसे कही गया कि चली जाओ, वो चली जाए के तैयार हैं, और इन्ना देखो टेरेंगे के आगे कूद के मरे जाती हैं, अपने लड़कवन के मारे जाती हैं। लड़कवन के छोड़ दियो, ठीक बाटे, अपना कट के मरी जाओ, हाँ, लड़कवन के छोड़ दियो। हटी जात जाओ सब जनी, हाँ, अपने सब जनी कटे मरे, हम जाती लड़कवन के छोड़वाई लिया। जाओ हम लड़कवन के बचाई ली, हाँ, अपने सब जनी माई लोग मरत जाए, ठीक बाटे, आना तो फुर्सत मिल जाई दिया लिए के, ठीक बाटे। मोटकी, एका देखे ना, हम जाई दोनों लड़कियन का और उठाई लाई तो, एका देखे ते हम जाई उन्होंने को उठाई लाई। रो ना लइकवे, हे लड़कवे, रो ना सब जने, ठीक बाटे, उन्हें कट के मरे दियो, ठीक बाटे, उन्हें कट के मरे दियो, तोरे लोग रो ना, है ना, कट के मरे दियो लड़कवे, हाँ, हम हई ना, तोरे सबका हम सेवी, ठीक बाटे, उन्हें मरे दियो कट के। अरे बहिनी, अब हम का करी? अम्मा तो लड़कियन के तो बचाई ली, हम्मा तो नाई बचाई बहिनी। अब हम का करी? हम तो टेरेंगवा के गवा कट के मर जा बहिनी। अम्मा तो लड़कियन के बचाई ली और सब जनी अब तो खड़ी होई के ताकत है। हाँ, अब हम तो मरी जा बहिनी, का करी अब हम? अब हम का करी अमान, हाँ? अब हम का करी? जब खड़ी बाटी तो खड़ी रहा सब जनी, हाँ? नहीं तो अब अम्मा तो लड़कियन के बचाई, हमरे सबके का मना करी कि रुक जाओ। अब जाती नाई बहरिनिया लड़कियन का लंगिया चली जाती नाई, नाई तो तुहू मरी जाबो और तार लड़के बेगाना हो जाइए। ठीक बाटे, जाए के बहरिनिया चली जाओ। ए अम्मा, अम्मा माफ कर दो अम्मा, हाँ। ए अम्मा, अम्मा माफ कर दो, वनी बसंती बहिनी, अम्मा कहिया कि वहीं जाके टेरेंगवा कगवा खड़ी हो जाओ, अपने लड़कियन के वहीं बैठा दो बहिनी, अम्मा माफ कर दो अम्मा। कहिया कि जाके टेरेंगवा कगवा बैठ जाओ, अम्मा तब नाई पठैया अपने घरे, ठीक बाटे, वहीं जाके टेरेंगवा कगवा बैठ जाओ, तब नाई सब जनी पठैया अपने अपने घरे। अरे बहिनी, अब हम का करी? अब यहाँ से भागे के भाग रही। हाँ, हमार तो पोल खोल दी है। अरे दादा, अब तो हम यहाँ से भागे परी, आपन जाए बैग पैक करी और यहाँ से भाग ली, नहीं तो बस अभी हमें खदियर खदियर भगाई है यहाँ से। ये से बढ़िया हम भाग ली यहाँ से।